कही भाई का बड़ा सुखी परेशानी बा मोर भैया। घर में परेशानी है, एक के बाद फिर दवाई कराए तो दूसर का बीमार हो जात है। हमहू बीमारे रही थे, का बताई, का न बताई। ससुर कहे कहाँ, अबहीं मुसाफिर खाना दवाई कराएन, सुल्तानपुर गएन, वारिसगंज गएन, अरे जगदीशपुर गएन, कऊ जगह से दवाई करो, ठीक नहीं होत बाटे। और उनका करिन तो दूसरे दिन भी, एक दिन ठीक होत, दूसरे दिन बीमार हो जात, पता नहीं का चक्कर है यार। ए दादा। ओ। यही बगियावा में ना, एक जने बाबा आवा बाटे। बाबा? हाँ, आपन मुड़वा काट के बैठा बाटे। एकदम मतलब जानकार हैं। मुड़वा काट के बैठा है, लेकिन हथवा देखत हैं। हाथ देखत हैं। हाँ। चला। पता नहीं भाई, हमें विश्वास नहीं पड़ते बाबा भाई। चला, चला दिखा दीन जाए, कौन पैसा लागे का है। हाँ, पहले दिखा दे तो फिर बाद में जौन कुछ मांगी और देबे, का? पहले ना देबे। नहीं, पहले नहीं, ना पहले नहीं देगा। आओ, चला देखी तो। चला ठीक है, देखा जाए। आओ। हाँ भैया, दिखाते हैं। वाह, बैठा है, वाह। बाबा प्रणाम। आयुष्मान भव बच्चा, बैठा। ठीक है बाबा। बाबा बहुत तकलीफ में ही। बाबा, तोहार नाम सुन के हम तो आवत ही मुसाफिर खाना से, भैया रहिया मिले, कहें कि बाबा आवा हैं, जो नाते किंचा नहीं दिखा लेता, बहुत परेशान है। हम यही जान लिया कि हाँ बाबा। एक जने बीमार हुआ तो दूसरे जने बीमार हुआ, तीसरे जने बीमार हुआ, एक एक दवाई कराई हम, जो नाते परेशान होइ गए ही, का बताई, जो नाते बाबा कोनो तिकड़म लगा दे बाबा हमार, जो नाते यह जान लिया कि का बताई, परेशान ही हम। नहीं तो थोड़ा देखा तो बाबा, का है? का देखे, भविष्य काल के भूतकाल, भविष्य, वर्तमान। भूत, बाबा, वर्तमान, पहल बात सब देख लिया सब कुछ इनका। गरहिया दूर हो जाए, और की बात जौन बतउहे हम सुनबे बाबा, जो नाते अब आप तो लागत त्रिकालदर्शी हैं, आप सब कुछ जानते हैं, आप सब देखत हैं, हम तो अंधा आदमी, का समझी, का बताई। के दिक्कत है हो? अरे हमार बेटौनो दिक्कत है, बिटियो दिक्कत बात है, भैंसियो बीमार रहत है, डॉक्टर के दवाई करी थी। अरे उ जब नाते दूधवे नहीं देते, कबो कबो सुखा जात है। जब नाते का बताई, कौन देखा बाबा, इनके भविष्य, भूत सब, वर्तमान सब देखा तो तब समझ में आए। अच्छा, भैंसिया बाबा दूध नहीं देता है? हाँ बाबा, दूधवा नहीं देता मैं। भैंसिया बियाने है कि वैसे? अरे बियाने है, तब लागत रही, दूधवा नहीं देत रही, दूधवा बंद कर दी, दूधवा 4-6 दिन लाग, ओके बाद बंद कर दी। 4-6 दिन बाद। हाँ। बाबा अगर दया कर दे तो ज्यादा ठीक रहन है। ले आ मसान के माई किंची एका देखा तो। बाबा, हमारी कहा से कहा बाबा, ई का आए बाबा, ई करता हा? बच्चा, हम घर गृहस्थ बाबा ही। तो ई का आए बाबा, ई? ई थोड़ा मूड सही करी। कौन बाबा है? ये दादा, ये तो सब लुआ पकड़ डारी हैं। चल दिया हियाँ से अब। हैं?